ई अबहिन तक कुल खाए नाई रहे जी। ओहो हो हो, अरे दादा, हो गया। अरे बुढ़ऊ, का तू जानी गयू? ए जिज्जी, हवा दखिनहिया आवत ही, कहानी का लपकल। आवत ही वही कुछ टोला मोहल्ला चुंगली लेके, आवे दे, आवे दे। ई अबहिन तक कुल खाए नाई रहे जिज्जी। अरे जब तक खात रहे दखिनहिया, तब पे हमहू तैयार भएन खाए का। तो ललकी कपड़ा धोत रही तो कहती है, "जिज्जी, हमरे साथे खाए लेव, मने हम अकेला खाबा।" और तोके देखेन त पूरे परिवार के साथे बैठी रहे खाए, तो हम कहेन, "हे सही बेचारी ललकी अकेला खाई तो लाए के साथा धराई देबे।" हाँ, बताओ, कौने कामे आहे? आ जाओ जिज्जी, बहुत भुलाइलू। मने ई बताओ, अमवा इतने दिन से पकसाए बाटी भुसवा मा, कहियो भूसा उसा घटी और निकारे कहीं बूढ़ा उढ़ा तो देख लिहा का जान लिहो, मने ओका निकारे के नाई चाही, सरी जाई वहीं। अरे हमार दखिनहिया, अरे हम किरिया खा कही थे रे, अरे हमरे तनिक होशिया नाई रहि गा रहा कि भुसवा में आम पकसावा गा हमरे लोग। देख हम पकसाए के भुलाई गा है। आ जिज्जी हमरो नाई होश रहा, जतो दखिनहा ना होसवती तो सरे घुले जात। आ जाओ जिज्जी, इतना गर्मी के दिन है, वैसे उ पिघुल गए होई। हाँ। ए, सुन रिया, जाते कहूँ देखते सुखे भैया का, बोलाए लगते। भुसवा मा हथवा डारी डारी वही अमवा निकाल देता कुलविया जौन पकसावा गा है। एक सलिया देखी, केहू भूसा में से पकसाए रही, बड़ा कांड होई गया है। आ जिज्जी, सुखे भैया तो हमरे जेठानी से खड़ा होई के बतुआत है। अरे दौड़ जा, दौड़ जा, तब तो बड़ा बढ़िया दाव है ये। अपनी जेठनियो का लई ले, अगर पकड़ी वकड़ी जाए तो चार के चारों जनी पकड़ी जाए, और साथे अगर सुखो भैया पकड़ जाए तो ज्यादा ही अच्छा है। आ जाओ जिज्जी, तू तो पहले यह टोक दियो कि पकड़ी जाई, हाँ, नाई त। अरे तो का करी ना सब है, ऐसने जगह पसकवाई दिए बाटी कि वहाँ बूढ़ा बूढ़ा हरदम मारे नहीं जाई। तब और का, छीकत पादत पहुँचा करे नी वहाँ। ए जिज्जी तो सही कहा थे, सुखे भैया के लई ली, अब अपने जेठानी का कि जौने गोहूँ के साथे घुना पीसी जाए, नहीं जिज्जी? हाँ, तब और का, वह तो कही था। अरे चाचा राम उन्हों लोग का दे दिया जाए, पागल रही, का करे का? लेकिन तो देखो और क्यों ना जाने पाई, चुप्पे से दी बता दोनों जने का भुसैले के लगे चलो, और हमहू जिज्जी खाना खा पहुँची था। अब साथ में चलो सब भाई। ठीक है, बोला के लेके भुसैले के लगा पहुँच। रपटल्ला जा, रपटल्ला हाली। अब तोहरे कहे से पहले हम घूम परन खा खाली पहुँचो तोहरे लोग। देखे ललकी, कितना दिमाग दखिनहिया खरिए, एकदम से दिमाग पर सुतरी गए रही, सरी घुली जाती दादा, खाली बिया बिया मिला तो कहियो बूढ़ा जाती भूसा निकाले तो सक्काती हमरे लोग के ऊपर। आ जाओ जिज्जी, दखिनहा के जीभ नौ हाथ का हवन के जुम्मा लाग रहा कि आम पकसावा है, वह भला भुलाती। आजा चल नीक है, मसाई के लिए दाबी दाब खाए के तो मिल जाई, पाकल होई कुल मीठ मीठ मिठवा पेड़वा खुआए। हाली हाली खनवा खा, भुसैलो के लगा चल पहुँचा जा। हे हाँ जिज्जी। एक बात तो पहिले बता दी था भौजी लोग, अगर बाऊ पकड़ गए तो हम तोहरे लोग का लगाए कि तोहरे लोग हम्मा लेके आयो है। अरे नाई पकड़ी जाबो सुखे भैया, इतना जनी है। यही में से क्यों जनी राही देखो तो, नहीं तो कहूँ बुढ़िया उढ़िया आए परिहैं तो बवाले होई घर मा। ए दखिनहा है, गादुर यस लटकी का हो, जा तू नहीं राह देखो। हे हाँ रे दखिनहिया, वही भुसवा पर खड़ी होई के तो देख कि जने बूढ़ा उढ़ा ना आवे जाए, अइबो करिहैं तो बताई जुड़ता है, भुसवा में घुसर जावा जाए हमरे लोग। आ जाओ जिज्जी, भुसवा में घुसर जाबू तो यह गर्मी में दादा पचबू। हे भाई, अब खड़े खड़े बकवास ना करो, खड़ी होई के वहीं से देख नहीं पावत हो दखिनहा, केहू आई तो बतायो जुड़ता है। हाँ, जाओ वहीं कोनवा खड़ी होई के देखो। जाओ हो दखिनहा भौजी, जाओ वहीं ऊपर चढ़ी जाओ, देखा करो तो। चलो दादा, ठीक है, राह देखम का है, देखी था। तोहरे लोग निकालो झट से पूरा आम। ए जिज्जी, जैसे भुसैलो पिछवा के चुड़िया खनकर। यह देखो, देखो सुखे भैया, डरवाई है, जैसे ऊपर चढ़ाए भुसैला, तैसे डरवावे लागी। एकर यह आदत है, चाहे केहू आवे चाहे ना, लेकिन डरवाए दी पहले। जाओ भौजी लोग, तोहरे लोग के साथे ही सही में मने बहुते मजा आ जात है। हाली हाली अमवा निकारो भुसैलवा में से, नाई तब मजा सजम बदल जाई, जब तक के वाई परी चुड़िया खनकाए जाने। या जिज्जी, झट से निकरवाओ, मजा सजम बदली, हम जाने त नाई है। हे हाँ हो सुखे भैया बाबू, हथवा डारी डारी निकारो दादा जल्दी। अब भौजी भूसम घुसियरे है, ये पहियरी थरुपी रहो। अरे दादा, बहुत महकत है बाबू अमवा, बड़ा नीक बाख लागत है कुल बढ़िया से। हे भाई भौजी लोग, ऐसने मनई का कह दिहु राही देखे का कि जे मुड़ निहुराई के वहीं से आम सूंघत है, मनई नाई देखत है। अब केवाई का फाटी परी, हम बाऊ जाइत है से, हम नाई निकारब उकारब। का हो दखिनहा, मने सही बौरानी हो, नास में तू आम हो सूंघे लागियो। यार हर मुड़िया उठिया के देखो का आवे ना। हाँ, करारे में बोल, करारे में बोल ललकी, हम ओहरिया ताके लायक ना है, मोट के नाते हमार गटैया तनी पिछवा कम घूमत है। हेलो दादा, ऊपर कहियन देखी था, नाई केहू आवत है, झट्टा झट्टा निकारो। कहो भौजी लोग, ई तोहरे लोग के दिमाग मा कैसे है कि भुसवा मा पकाए दी? अरे कार्बाइड वाइट लाई के पकाए दे होतू, दुइये रोज मा पाकि जाती, 10 रोज से भूसा पकसाए रहे हुआ है। अरे बाबू, चरौधा हुए हो, चरौधा हुए। बूढ़ा अब तुरौती और कार्बाइड मंगा के पकौती, तो चार चार छह छह आम देती और भेजवाए देती अपने बिटियन किहाँ। तो हमरे लोग दिमाग लगाए, आधी रात का गन तूरी लाइन हम ललकी दखिनहिया ओकर जेठनिया। तब और का सुखे भैया, सही बात कहती जिज्जी। हाँ। अरे सुखे भैया, जानत हो, आरबाइट कार्बाइट से अगर हमरे लोग पसकाइत ना, तो जानत हो, गन्हात पूरे घरा मा, सब जान जात। हाँ, और अगर बूढ़ा पकौती और गन्हात, तब तो उ जानो शाम तुल समन में पकौती। अब बाऊ चरौधा हो तो आरबाइट कार्बाइट से कैसे पकसावे, गन्हाए लागत, सही बात है। हे बाऊ, दखिनहा भौजी के मान का नाई है रहा हुआ, देखा, गटई निहुराई का, वो तोहरे लोग का बात सुन के हुकारी भरे लाग रही। अरे वाह है, ऐसा पानी पीता है कि खुदा नहीं खांसता है। देखे सब है, ऐसन चोरी करत है कि अल्लाह ताला ना जाने। अरे सुखवा, तहूँ गैंग मा शामिल होइ गया है। अरे बुढ़ऊ, का तू जानी गयू? हाँ, मने बताओ, यह भूसा निकाले आवा गरहा भैंसी का खवावे का, घटी गरहा दुई बोरवा भर के लाइन आई गरहन बूढ़ा। तो यह कहना, अब बूढ़ पुरनिया होय तो तू आना अइबू तो नाई, ठीक है, चली हम रही लोग सुखे भैया भर दे उठा लाई। ई बताओ, तोहरे लोग हम एक बात पढ़ाईबू हो, पहुँचते हमरे मुँहा हौवा होई गए तोहरे लोग का, और कहत हो कि मने भूसा भरे आए रहन, ऐसा नाई हमारा बरवा कुल पाकी गा है, उमीर 60-70 साल का हमार होई गा है। तो मरियो तो नाई जाती बूढ़ा। ना भौजी, मरे मरे खाओ हमरे बड़की माई का। तोहर ही लोग बड़ा होशियार बना हो, मने हमारा नाकी नाई हुआ हो, इतना महका था पाक का अमवा, रुको तो। ओहो हो हो, अरे दादा, गजब घर बिगड़ा रे बपई। बाप रे बाप, अरे दुई दुई झौआ। हे आ जीजी, कुल सरी गहो। देखियो हमारा बच्चा लोग, अरे आँखी में से काजर काढ़ती है, आँखी में से। आ जाओ अम्मा, हमरे वीडियो देखे वालन से काहे बदनाम करत हो कि आँखी में से काजर काढ़त ही, मने क्यों चोरी किया है? यह दखिनहिया हरामजादी कुल लागे। ओ, का हमें लागे, हमें का दो दे लागे जीजी? हाँ, मने काहे नहीं, कहीं नहीं है सुखे भैया कि इन्हें राह देखे के चाही तो ये गटई निहुरा फुंकारी भरत ही। दखिनहा जौन न कराए दे तन। अम्मा, हमार गलती तनिको नाई है, हमारा कुछ कहे हुए भौजी लोग लइका आए रही। अरे तू अब गाड़ू जिंदगी भर भौजी लोग का गोड़ धोयो, जिंदगी भर। ऐसे तहार बियाह नाई भर है, जहाँ मन कहे तहाँ तुहार कामे मा लगाए दे हरवा हवाने आस। और जब तहार बियाह गौन होई का तब तू मुरीद हो इन्हीं लोग का। तो हमार कौन गलती है भौजाई, हुआ जौन कह दी, कह दियन। अच्छा, अम्मा मनहु लेबे रहे हिस्सा, अपने मेहरारू चुप जाते देते खाती मनहु। मने बताओ, हमरे जीते चोरी करे कवन जरूरत रहा ना, से लोग पकाई दी तो लील लेतियो। खूब पता है कितना लीलौतियो। बिटियन के यहाँ उठाए उठाए दई देलू, बड़ा नाई हुआ। नीक भा, बहुत बढ़िया, सरिया घुलिया का है। अब जवन जाई थे पेड़ में से तुराइब, अब कार्बाइड लाग पकाई पाए, बिटियन के यहाँ भेजवाई देबे, तोहरे लोग का हिस्सा जानो सरी गए। लिया, सुनियो दखिनहा, ना रामे में रह गई, ना रहीमे मनास। हाँ, जे तो ठिकाने राह देखे होती तो आज बदा होई जात। काव बदा होई जात, सरी गए कुल। ओहे मने अब तो जानो सरिया घुलिया गए, सरा घुला ना हो तब का बात करी था। तब्बो जो तो तुहार राह देखे कई जा, तो तू ऐसे देखती जैसे आप देखियो रहिया। हे अम्मा, झूठा हमरे लोग का दादा चारों ओर गन्हवायो ना कि आम चोराई के भूसा मा पकाए रही। लई चलो छिल दी था, भैंस वैंस खाए ले गुदवा। देखो कैसा अपन इज्जतिया बड़ा प्यारा है, बेइज्जती ना होए पावे गाँव गढ़ी मा। इत्थे जाए थे तोहरे लोग का करतूत अब बुढ़ऊस बताई था अपने। कही दिया यही लागे तुराई लियो। और पसकाई के अपने बिटियन के यहाँ भेजवा दी, कहो बाबू लोग। जाओ मरी जाओ, अपने बिटियन यहाँ तू ही चली जाओ रहो। देखो, देखो सुखे भैया, ये दखिनहिया जौन फर्र से भगली हो। जाओ भौजी लोग, नरक कराई दिहु, अब घर मा महाभारत ठनी, आज संझा खनो नाई बनी ना मिली। चलो दादा, बादो मनाई रहा सरिया घुले कुल को जौन दगाई के दादा, 10 रोज से ही भूसम गर्मी में परा रही के तो सरी घुली नाई। चलो जीजी। अब निहारो ना भौजी, जाओ वहाँ झगड़ा सम्हारो। कुल उहे दखिनहा कराई है जीजी। तब और का, वो जीभ चटरियो जो तो रहिया नीक से देखे होती तो काहे बात बगदत। हे हमार भैया लोग, बहिनी लोग, देखे पकड़ी उठियन। अब बाबू ई कुल कर्म ना करे दादा, कंटर वाला करे अपने जीभी का। एक ठू हमरे लोग का और चैनल है भैया लोग, बहिनी लोग, कमेंट बॉक्सवा के लगा लिंकवा डारा है, जहाँ जा कमेंटवा करा लो। वह लिंकवा का टच करे हथवा से, बस लिंकवा खुल जाई, टच करे। ओकरे बाद में वीडियोवा देखे पार्ट वाइज, निक निक कहानी पर परत है, खूब बढ़िया बढ़िया। चलो भौजी, महाभारत ठना होई, संझक खाना नाई पइबू और बात दूरन से आवत है। जाई था भैया लोग, बहिनी लोग, मूड़ खफावे।